गोलुआ के मम्मी, ए गोलुआ मम्मी, कहाँ है रे? त हमरा गोलू के पापा का वजिया लागत बा, जैसे चिल्लात हन। ज्यादा होइ सकल दूसर केउ होए। ए गोलुआ मम्मी, गोलुआ मम्मी। मोरे राम राम, हैजा कटऊ का आधी तूफान लइके आवत है, का नरियात है, बोला, का हव? अरे माई बाबू आवत हैं। माई बाबू आवत हन? हाँ, वहीं हम देखे रस्तवा में। एक काम न करब गोलू पापा, जब हम अलगे बिलगे होइ गए त का जरूरत है तीसरे दिन हमरे के यहाँ पहुँचे के? अच्छा। आए, का जरूरत है? हम जाती सुते, हमार करिहा पिराता। है। यही करिहा, जाना कि नाय? गजब औरत बा है, अब हम एके कैसे समझाई? ए गोलुआ मम्मी। जब देखा तब मुंह उठाए के एकदम चला हियाँ हमरे घरे, एकदम उठल्लू के चूल्हा बना है नी सभे। आए, जाए अपन वहीं अपने माई बाबू के खियावे, जवन मन करे तवन बनाए। हम उठब उठब नाहीं अब। अरे हे रे, हे गोलुआ के मम्मी। कायदे से कहती गोलू पापा, अपन जबान बंद कर लिया, जाना कि नाय? एको फरमाइश तोहार सुनब नाय, जा वहीं देखा अपन माई बाबू के। अरे पगली, हमार माई बाबू नाहीं आवत हन, तोर माई बाबू आवत हन। हमार माई बाबू आवत हन गोलू पापा? हाँ। गोलू मम्मी? हे गोलू पापा, हे आ बाटी। का रे, कैसन अच्छन होइ गे रे? ला गोलू पापा झोला आ 500 रुपया, जा 1 किलो पनीर, आधा किलो मटर और 1 लीटर वाला ठंडा और नमकीन लइके आवा। हमार माई बाबू आवत हैं। वाह दीदी, वाह। तोहार माई बाबू आवत हैं। जा लइके आवा कायदे से, जा। रे बप्पा, रे बप्पा, मतलब हमरे माई बाबू के नाते तू तान के सोई रहू, आए? और सुन भर पाऊ कि तोहार माई बाबू आवत हैं तो 500 रुपयो गच्च से निकल गए, आए? अबे काल मांगत रहे तो कहू हमरे पास चवन्नी नाहीं ने। ढेर दिना बाद हमार माई बाबू आवत हैं। अच्छा। अपने माई बाबू नहीं, हमरे माई बाबू नाहीं समझत जा तू। अब जाबा कि यहाँ पंचौरा फाने बाटा हमसे, हमार माई बाबू अउते होइहैं, जा। हाँ, जात हई। पैसा गच्च दनी निकाल देथिन अपनी माई बाबू बिना।